दे मोटकिया, दबाई दे, गोड़वा बहुत पिरात है हमार। हाँ, दबात तो हई अम्मा गोड़वा, और कस गोड़वा दबावे जात है? मोटकिया भतार कटिनिया, कब्बो कब्बो तो सीधे मुँह बतिया कइ लिया कर। ठीक है, चलो तुम आराम करो और सोई जाओ। चिल्लाओ ना, चिल्लाए चिल्लाए अपन तबीयत खराब कइ लिया थी, ओके बाद हमका सुनावत। दर बोझ हमहिन लादे हन। अरे मोटकिया, कराए इस बदयवा? हाँ, कराए आई, जौन तमाशा हुआँ चलत रहा कि पूछो ना। का होई गवा रहे मोटकिया? ई ना पूछो कि का नहीं भवा, वही बिटिनिया के बपवा से पूछ लियो कि का का भवा। तुहू तो वही के साथे बैठ के दारू गंजवा पिया करत हो। बैठकी अच्छी है, सब बताए आराम से डिटेल में। अच्छा चलो ठीक है, ना बताऊ, पर अतना ना भड़को, खाना वाना होए तो निकरवाए लियो, ले तो जाई। जाए जाए के खुदे नहीं निकार पावत हो रसोइया में, जैसे जाए के अपने हाथे निकाल लियो, और वहीं बैठ के रसोइया में साइडिया में खा लियो। का बताई भैया बाबू लोगन, पता नहीं हमारे मोटकिनिया काहे मारे गुस्सान गुस्सान रहा। दबाए भैन गोड़ की और दबाए दे, और दबाए दे मोटकिया। उड़नचा को तो इकट्ठे दबाए दी तो छुट्टी मिले। ए हमारे बड़कई जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे कहाँ गई? दुआरे निकर दुआरे, बहुते जरूरी सूचना हुए, बहुते जरूरी। ए बूढ़ा के देखो, अब इनके गोड़े में जान आई, इनके गोड़े का पीरा हर गए। ए मोटकिया, मोटकिया रे, जल्दी चल, कोनो बात है के दुआरे, जल्दी देखा। नहीं आवत ही। तो भैया बाबू लोगन, बूढ़ा का तनी जल्दी भागी है। बात हुए तो तनी जल्दी भागी है कि हमहू पंचे न भाग पाओ। बड़ा नीक होई गए इनके बूढ़ा के बुढ़ंचो। भैया बाबू लोगन, देखी तो कान बात होई। बहिनी, कुछ बतावत आयो ना मोटकिया का। हाँ, ऐसा अपन खेत देखे। ईटा रोजे ले जाए थे बढ़िया उठाए उठाए। कनी के दुई ईटिये ले जाए थे रोजे, और मोरंग सीमेंट हमारे लगे हइये है, ईटा मंगावे परवे नहीं कर। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, भाई मोटका के इटिया चोराई लिया जाए, चलो मोटका के इटिया चोराई लिया जाए। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटका के इटिया चोराई लिया जाए, चलो मोटका के इटिया चोराई लिया जाए। अरे चोराई ले भतार कटिनिया, अब्बे तो तोका रुक जा, रुक जा, अब्बे तोका तोरी पिया है, तोहरा आज यही चटाना ना बनाए दे ना, तो भतार काटियो हमका नाव बता दे। हमारे बड़की जीजी, आज इका जौन मार मारा, जौन मार मारा जाए, इके 32 के 35 दांत तोड़ डारे जाए। इका धाय मन, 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 यस कचर मार, यस कचर मार मारा जाए। इटिया फेंक फेंक कि ये ठिका ही जाएंगे। हमार बड़की जीजी, या तो चटकिलिया जाती है। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटका कई इटवा चोराई लिया जाए, चलो मोटका कई इटवा चोराई लिया जाए। चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, चलो मोटका कई इटवा चोराई लिया जाए, चलो मोटका कई इटवा चोराई लिया जाए। मोटकी के इटिया से घरा बनाई लिया जाए, ओ मोटकी के इटिया से घरा बनाई लिया जाए, चलो मोटका के इटवा चोराई लिया जाए, चलो मोटका के इटवा चोराई लिया जाए। मोटकी की इटिया से घरा बनाई लिया जाए, मोटकी की इटिया से घरा बनाई लिया जाए, चलो मोटका के इटवा चोराई लिया जाए, चलो मोटका के इटवा चोराई लिया जाए। भैया बाबू लोगन जल्दी से, नहीं तो केहू देख ले तो अब पकड़े में आई जाबे तो बाला भाई, बाला भाई मोटका जीजी कोटिहैं हमका बाला भाई। अरे रुक, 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 चटकिलिया भतार काटी चट्टेनिया, रुक, रुक, रुक। ए मोरी मैया रे मैया, ई तो मोटका जीजी के बूढ़ा के आवाज है। आए तो नाई गई, अगर आए गई होइहैं तो हमका बल भाई कुटिहैं। अरे मोरी मैया रे मैया, अब तो गईन हम। ए चटकिलिया भतार काटिनिया, हमार इटवा जौन आवा है कॉलोनिया के, ओका तो उठाए के लेके जाते ही। काटो ले जा, ले जा, एक एक ईटा रोजे कम करती है, रोजे कम करती है। 20 ईंट कुल कम होइ गए, 20 ईंट। चटकिलिया, का सोचिस तू? इटवा चोरावत रह जाबी और हमका कुछ जाने न पउबे। मोरी दैया रे दैया, हमका पहिले नाहीं पता रहा कि तू हमरे ईटा ढोए में जुटिया ने, नहीं तो ढवाई ढवाई अपने घर में चट्टा लगवाई ले। हमार बड़के जीजी, ईटा तोहरे घर का नाहीं, अपने घर की ताई ढोवत लई जात रही। और दादा रे दादा, अतना महंग महंग ईटा, कुल रुपया यही लगाए के धरिन है ना, जौन लेके जाती है। चटकिलिया, तोका बच्चा यस ना करे के चाही, यही आदत तोहर सुधरत तोहर नाई, एक टाइम हमका गुस्सा लागत। ए बुढ़ंचो, का बच्चा बच्चा लगाए है चटकिलिया भतार कटिनिया का? कच्चा बच्चा नहीं, का दिया हुमुक हुमुक लगदा लगदा। अरे चुटकिलिया, बताओ तोरे साथे का किया जाए? मार दिया जाए या छोड़ दिया जाए, ओ मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोला तोहरे संग चुटकीला का किया जाए, बोला तोहरे संग चुटकीला का किया जाए। मार दिया जाए या छोड़ दिया जाए, ओ मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोला तोहरे संग चुटकीला का किया जाए, बोला तोहरे संग चुटकीला का किया जाए। छोड़ दिया जाए, ओ छोड़ दिया जाए, अरे जिज्जी हो हमका ही छोड़ दिया जाए, अरे जिज्जी हो हमका तो छोड़ दिया जाए। तनी जल्दी तो हम भतार काटिन तोका छोड़बै ना, ईटा के चट्टा लगाए हन का देखे के ताई, यही में तोका दबाए के अब्बै ठिकवाए दियबै। मोरत यही ईटवा में खोस देबै, खोस। नहीं, नहीं, मोटका बहिनी, अरे माफ कइ दी, तोहार ईटा हम नाहीं लइ जाबै। लइ जाबै नाहीं, कुल जितने 20 ईटा लइ गई हो, ओके 25 डाँड़ भरे के पड़ी। वहाँ से उठाए के लइके गई हो, यहीं लाए लाए धरा। अरे मोटको, जौन ईटा लइ गए वापस करे तो हम नाहीं अउबै। मार बड़की जिज्जी, इनका टेक दियो ढंग से। हो गई यही लागत है। अरे रुक जाओ, रुक जाओ, तू दोनों जनी रुक जाओ, तो किंचा हम बतियाए ली। चटकिलिया, काहे मोटकिया के हथवा से कुटावे जाले जाती है? हाँ ही भर दे कि हाँ, हम इटवा लाए के दे दिए भाई। बूढ़ा, हम पागल वागल नाहीं होई। ना लाए के देबे, ना लाए के देबे, ना लाए के देबे। तू देखो कि अब हम तोका ठिकवाए न देबे। ललका आक्रमण। हाय रे मोरी दैया रे दैया, हाय रे मोरे दादा रे दादा। ए हमार बड़के जीजी, एक और मारा, एक और। ए बड़न जाओ, देखते का हो, एक ईंटा तुहूँ धरो इनके ढंग से। अरे मोरी अम्मा रे अम्मा, हाय रे मोरे दादा रे दादा। ईटा चोराई है भतार काटा, हमार ईटा। भैया बाबू लोगन, वीडियो कैसन लगा कमेंट करके जरूर बताइएगा। और वीडियो अच्छा लगे तो वीडियो का लाइक, चैनल पे नए चैनल का सब्सक्राइब और वीडियो का शेयर जरूर कर दियो भैया बाबू लोगन। हाँ, आज ये चटकिलिया का हम बढ़िया मस्त सबक सिखाई दिया है। आज तो इनका ईंटन के मार पड़ी है, ईंटन के। मजेदार वीडियो देखन के ताई कृपा कर हमारे चैनल का सब्सक्राइब कर ले भैया बाबू लोगन, और जे पहले से करे हैं आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद भैया बाबू लोगन। अपना प्यार और सपोर्ट ऐसे बनाए रही। तो बाबू लोगन, मिला जाए अगले वीडियो, तब तक ले स्वस्थ रहे, मस्त रहे, हंसते रहे और रामू कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहे।